एक त मंगनी मांग मांग ले जइहीं तो जहाँ मन तहाँ हिलाइ देहीं। हिल्ला माटी गोबरे में हिलाइ के ले जइहीं, खड़ी कइ देहीं। जा बनवावा भइया, जा धोवावा, जेकर गाड़ी बू। खाई गइलू लंगड़ा आम, अरे खाई गइलू लंगड़ा आम, काम कहिया अइबू चिरई। चला रगड़ रगड़ धोई धई, बेचारी बड़ी काम करत हमारे हो। तो मंगनी वाले सारे अब देब ना मंगनी संगनी, चाहे जे आ जाए। हाँ, अटीदार पटीदार त अउबई करी हो। खाई गइलू लंगड़ा आम, काम कहिया अइबू चिरई। खाई गइलू लंगड़ा आम, काम कहिया अइबू चिरई। चुचुगा देहिया के चाम, काम कहिया अइबू चिरई। कहिया अइबू चिरई, कहिया अइबू चिरई। चुचुगा देहिया के चाम, काम कहिया अइबू चिरई। धोइ लेई हो। ले जा, सारे गांड मार धई दिहे हैं गाड़ी के एकदम। अब भाई केहू न दे, मेहरारू बहुत बिगड़ी रही हमार काल। कहत बा गाड़ी दे दे है, गाड़ी एकदम तोड़ के धई आवत है, हमार बाप देहे बा गाड़ी। हाँ, कसम खाई है, अब गाड़ी केहू न दे। हाँ, मैं मंगनी। खरा ले चलाई भोपा लगाई के, बिल जमा करा, बिल जमा करा, माफ होता। ए भैया। का हो? कैसन गड़िया बड़ा धोवत है? अरे यार, कुल लइके रहन मंगनी मांग मांग के एकदम खराब कइ दिहन राजू, एकदम गड़िया हमार खराब कइ दिहन। तो देखे, जीभ लगाए चाटत रहा भाई की। गड़िया धोवत रहे? और का? अरे यार, अपन मोटर धोवत है, गाड़ी ये तो हूँ यार, कम ना है भाई। अरे भैया, कहत हई, जीभ लगाए के एकदम चाटत रहा ऐसे। तोहार विचार का हो? बढ़िया से धोवत धोवत है। तोहार का हो फंडा बतावा, तोहर कुछ फंडा हो? बड़ा बढ़िया धोवत है। तो भैया, एक काम रहा। बतावा यार, काम रहत हमहू जानते, का काम बतावा? बहुत इमरजेंसी है, उ जान लो तोहरे भरोसे बा। हमरे कौन भरोसे बा? अरे बा, तुम इतना राजा आदमी है, तोहरी यहाँ क्यों ना मिले? हम राजा है, हमहू जानते यार, राजा है तब आज यहाँ हम भिखारी बन पड़ा है। कहाँ भिखारी है? अरे देखत ना, कुल फटा पुरान पहने आई भाई। देखत है गाड़ी धोवत है इतना बढ़िया से। कहो, के भैया? ये वाला कितने के लगवाए रहे? धोवा देवा भाई, तू आज यहाँ है भैया, है भैया करे यार राजू, हमें धोवा हटावा। कुछ काम हमारा है, कह देबा। का काम रहा बतावा? कितना धोए हैं? हाँ? जा री मत धोवा, चला मशीनी से धोवाई देबे। अरे भाई, जैसे पाइप लगाए तैसे सब लाइट कट गई। लाइट कट गई? हाँ, हम अब धोए धाए इला खलियाए जबकि। अरे शैम्पू नहीं फारा यार। काम बा एके तो उसे शैम्पू फारे लगा। काम बतावा राजू, बस काम बा, काम बा करे है, काम बतावा। नाराज तो ना हो बा। फिर फारत है। अरे नाराज का हो बया, कमवा बतउबे। तो ये लग गया। गाड़ी? हाँ, अब ले ये दू जने आए ना खड़ी के जहन हिल्ला माटी लगा के धोवत है तो गाड़ी दे दी तो है। अरे देखा फिर बहुत इमरजेंसी कॉल हो राजू। अरे भाई शांत रहे, इमरजेंसी कॉल बा, हम गाड़ी ना दे पाई, अचानक ना हटे, जा। सुनबा ना बतिया। बोला यार, बोलबा भाई। गाड़ी तई दे। हम देखा भाई ससुरारी गाड़ी हम दे ना पाई, तो ताई दी। आज तू गाड़ी मांगा, काल मेहरारू मांगा, काल घर दुआर मांगा भाई, खेत कियारी मांगा, हम ना दे पाई तो है। जा। सुने भाई, ना तोहार मेहरारू मांगा, ना तोहार खेत मांगा, ना रुपया मांगा, ना घर दुआर ना मांगा, कुछ ना। दे ये भाई, ये तो घड़िए। देखा भाई, ससुरारी के धन हव। नहीं भाई, तो इस घड़िए दे के हम आवत ही यार, बहुत इमरजेंसी है, समझा करा। बिल्कुल भाई, ना दे, ना दे पाई। ले गयन देखत है भाई, है। तोर भाई एकदम फाड़ चला है लेके। अब तू आए हम मांगे हमसे। मोर भैया दई दे यार, बहुत इमरजेंसी है, समझा करा। कितनो इमरजेंसी हो, देखा भाई, न दे पाई। न दे पाई के? नहीं। लपर लपर आवत रहे हमरी की किरोन ने जीभ लपकावत रहे, भूल गए। अरे समय रहा, आवत रहे तो आवत रहे, अब हमार समय आई गया, हम अब तोहर थोड़न देबे अब। तोहार समय आई गया है। एक काम करा भाई, धोवे दे भाई, जाना है, बहुत लेट होई जाना है, धोवे दे हमें तू। अरे हमार जरूरी काम बा, हमरे मेहरारू पत्नी हैरान बा, तू राजू ऐसे बतियावत है। तो मतलब गाड़िया ले लिए बा तो थोड़ी तोहार मिल जाए ना। अरे नहीं यार, ओके नया देवाई देब हम। हाँ। हाँ। मतलब धोई ने तो दे देई। हाँ यार, दे दे हमें। दे देबा त हमें ठीक बा। कमान इंसान है भाई तू एकदम। अरे यार, देखत हई यार, कुल तोहार कचड़ा है, बढ़िया से कहत हई धोआई। ऊपर फेंक देबे भाई लोटा, कब से परेशान करे है। तोहरी की नाय ने, का बताई, हमरी की यहाँ आवत रहे त किरोन ने जीभ लपकावत रहे, सुने, सुने। का? अब ना आइबे? ते भौजी दे दे, भौजी दे दे, भौजी दे, छुआबन है यार। अरे भौजी के बाप तो हूँ, का बताई भाई, कहाँ के समय रहा। भौजी के बाप ना, भौजी का आदमी है। हाँ, होई है, हम ना कहते। तब काहे उनके बाप के लगे जाते हैं, तब होई है, जवान हो, फिसल गया भाई। तब तो तोहार औरो वहाँ तक सेटिंग त ना है। कतौ ना हो भाई जाने। काहे ना है? तब कैसे कहा भौजी के बाप है तू? अरे यार भाई पगलवावा मत, तू जा भाई, हम ना देते हैं गाड़ी बस। मतलब बात से ना मान भाई अब। तोहार एक है बुढ़वा दई दे है गाड़ी, तो बड़ा रंगबाजी बतियावत है। तोहूँ बियाह कइले का करे पछतात है। अरे बियाह करे हथई, आवत रहा न, बसरते बात इतना ही पड़ा, हम अपने वाले में पैसा ले ले रे। हाँ। नहीं तो हम तेल ना लगाई। पैसा ले ले रहा? हाँ। तब का, तब जा पैसा चाटा दे के, चाटा पैसा जा। पैसा चाटत है। हम यहाँ ना पैसा ले ले रहे हैं। अब वो पछतात है, पैसवा ना ले हो इतने, तब गड़िए ना मांगी तोहार। कौनो बात ना भाई, पैसा ले रहे, जा निकले, जा। हम ना आए तोरे यहाँ हम। नहीं बे? नहीं, नहीं आई। दौड़त आई बे, भौजी। आई देख। अरे अब जा यार। लपकाई बे। जा लपकाई तो लपकाई जा। हाँ। समय निकल गया अब, आए बादशाह बन गया। बादशाह ना, कटहर बन गया। हगा पोत के गाड़ी में रखे हैं। कहाँ हगा पोते है? हगा पोते है तो निकला यार, तब मांगत है तो कब वैसे? बहकाई सारी के जन फुसलाई दई दी, नहीं साथ कुल किच्चा फिच्चा पोत पात के धरे रहेन, कहे त गाड़ी धोवाई देबे, तब न से, ए, सुने, दे थक न्याय। जा यार, कथी दिमाग में सब, मैं का हाथ मार देबे भाई, हमें गुस्सा लागे। अब हम मारब दो तीन थपरा, गुस्सा लगत। आज के बाद ना हमरे घरे तू आया, ना हमरे घरे के ना ऐसी आरी आरी जाए। हाँ, जाना यार, जा। फोटे कतो न जिना। जाना यार, जा। तो ना अटका। हाँ, जाना यार, जा, जा। हाँ, जा, थे, जा। हाँ, जा, हटा। जा, जा, जा। ससुर नहीं के मांगत हन गाड़ी दे दे, मोनी पोर कमा ले जाही, गाड़ मार धई देही भाई। हिल्ला किच्चा में जमा बुझ ले गया ना। दे दे है, बड़का आयन है। झकोरा मारे झूलानी मेहरारू हो हेराय रे, झकोरा मारे झूलानी। ए बिटिया, ए। तू का भैया, ते देता अपन साइकिल ते जाती पाली लड़के के अंगुरी दबाई के भैया, तू के है? अरे भैया, हम लफड्डू ना चिन्हत है। लफड्डू फड्डू हम ना जानी। मऊ अरे गड़िया ने हमें दे रहा। भैया, हमार भैया ससुरारी जाए वाला रहन, तबे ना तो दे रहे हम। तोहार भैया ससुरारी जाए के, हमार मेहरारू नैहरे जाए। जा अपन तू काम कर, हम अपन करब, जा। न देबा भैया? न दे। चलो जिन दे।